जोड़े के बा, करे के बा, ठुकनी पिरात बा, कइल होतइ नहीं बा। एक मिली बर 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 कइले बाटे काम। अरे भगवान हो। ए माई। का भैया? हम जात रहे कामे पे। तू कामे पे जात है? और तोर तबियतिया ठीक है अब? नाहीं भैया, ठुकनिया बहुत तनले हउवे। हाँ। अब कपार पिरात हो आज के दिन से, आज एकदम ताकत नहीं बनत हो कि ताक लेई हम। अरे बाप रे। कपारे के तेल ले लिहा, दवाई ले लिहा और तनी बाम ले लिहा। अच्छा, हमें लगा तो तोके कुछ कमजोरी का असर हो। कमजोरिया हो भैया। तोके कुछ खाए पिए का व्यवस्था हम करत है माई। देखा हाँ? भैया, बताई एक साफ बात। हाँ। हाँ? अनोनी बात, तू मेहरी त केहू अपने मेहरी के उ नाई करत, लेकिन हम कहि देत हई आज, देखात त ना हो नहीं, कतौ। नहीं, कतौ त ना हो। नहीं ना, कही कि बताओ। जवाई से हमरे शिकायत करत हई। अरे त अपने बेटवा से कहत है, जवाई से का मतलब हो? ओकर तू जब ला रहबा, जब ला रहबा, हाँ। बड़े फरहरे रहिहैं। अच्छा। जहाँ तू कामे पे चल जाबा, हाँ। बस तुरंत ऊपर चदरा तान के सूतल, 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 बर्तन माजब, बटोरब, गैया कोयर, नाऊ पानी, सारा काम करब। पूरा काम? हाँ, ओन सूतल, सूतल जब जान जइहैं कि अब 5 बजत ह, हाँ। तब उहै सूत के उठिहैं, हाँ। त काम भयल रही त खुश रहिहैं। अच्छा। तब बोलिहैं, "अम्मा, अम्मा।" हाँ। और जब अगर काम न कइले रहब, हाँ। तब हो फुलाई के ताव में जइहैं, बर्तन फेंकिहैं, कतौ झाड़ू फेंकिहैं, अरे बाप रे। कतौ ई। अब फिर तोहरे, तू आई गइला त एतना फरहर होइ जइहैं, हँसिहैं बोलिहैं घरे में, हाँ। कइला अब रोग छोड़ के भाग गयल। और हाँ। जब लग के ओरा सारा दिन सुतिहैं, जब तू कामे से अइले त फरहर होए, सारा काम हम करीला, डेडे डेडे, हाथ पिरात ह, ठुकनी पिरात ह। चल माई, हे देख, त चिंता जिन कर, हम जात हई कामे पे और संझा के लौटा लगब, तोर हम कुल दवाई और खाए के तेल, साबुन कुल लेके आई। हाँ भैया, तू दवाई ले ले आया हाँ, ना। हम ले ले आई। ऊ तो मान ला आन के जनमल है, ओकरे आँखी में पानी ना, तू तो हमार है अरे ना। हम काहे ना तोर, हम सेवा करब, तोर सत्कार करब, काहे अकेले के नाते हम कही त नाहीं कि कहब त गुस्सा के मारे पीटे लगबा, त कही कि महतारी मारले पीटले में ना मतलब हो, हम उन्हें समझाए देब, ना समझिए, खुदे भोगी। हाँ, जाए दे भैया, चला। हाँ, जा भैया, हम ये ऊपर ही जोड़ब, जाना। जोड़ ले, हम जाते जौन हो ना, कामे पर से लौटब तो लेके आई। जा। हाँ। जा भैया, हम अउ जोड़ लेई, नहीं तो लगी कचकचाए। चली, जोड़ भल हई भैया, हमार गन्हन दवाई वाई लेके अइहैं। अब जोड़ ओड़ भल हई, चलत हई हमहू तनी बर्तन माजब, झाड़ू पोछा करब। हाँ। ओ हे अम्मा। का? ई बतावा, आके हियाँ बैठल हऊ दुआरे, गोड़ हिलावत हऊ, हमार गैया चिल्लात तो कोर पानी के नहीं, हाँ? के करी? तू ना जानत हो, ठुकनी पिरात हो गई ना, हाथ पिरात हो गई। नहीं कहा तो ठुकनी पिरात हो, चार घरे बात पहुँचावत ना कहा तो ठुकनी पिरात हो। बेटवा के देखबू तो काम करबू उछल उछल, आ जंगरे में आग लगा, उठ के जाके काम करा, उठा, उठा। अरे तो जात हई तो तनी तोहई ना देले हो तू। हम ना देबा? हाँ। तबीयत ना सही है, बुखार है, सर्दी है, खांसी है। अरे हमार तबीयत ना सही है तो कहिया पिरात, पेट पिरात, कुछ खवा। तोहई बुढ़ाई गइल हऊ का? हम बुढ़ा ना गइले तो जितना तू खालू ना बुढ़ाई में उतना हम जवानी में ना खाते। तो अरे इतना ना चाहे जितना तू छटकत बाऊ बुढ़ाई में चार घरे जाके केकरे चार चूल्ही में चाह पियत बाऊ, चार चूल्ही के खाना खात बाऊ, तो तू देखत हऊ हम कहाँ खात हई, कहाँ पियत हई। जब तक तू चार घरे का खइबू न, चार घरे बात ना पहुँचइबू, तब तक तोहरे पेटे में का एकदम हुल मारी। अइसन में का तू सास हऊ, कस पता नहीं कि तू एक रोटी पचा ले, लेकिन बात ना पचा सकलू। इतनी बड़ी चला अच्छा, हमरे गाजन हऊ ना, तो हम जात हई, नावत हई। लड़का कोवा ना देऊ, पानी ना देऊ, और गोबर उठा देऊ। हमरे लड़कवा के कपड़ा हो तैसे कचार देऊ। हाँ, कुल कह देत हई, हम जात हई, कह देले ना। हाँ, कर दे। आ जात हई, बेटवा के फोन करीला ना, ठीक है। आवत तो तोहर नौटंकियो निकाली। हाँ, नहीं। बुढ़िया, ई सोचत हऊ, कौन नया नया तकबू तो अखिया निकाल के गोटी खेलब, ज्यादा बोलबू तो बूढ़ो, आ चुप मार के गोबर फेंक के हमरे लड़कन के कपड़ा कचार दे, छोटका लड़का कुल्ला कइले ओई चड्डी में, अच्छा से कचारा, महका ना तनिको, है ना? जब तक हम फुकौनू अइहे, तब तक हम सुत लेई, जब इन्ना देखा, कह के उठ जा। तबियत नहीं सही बाटे, खाए पे तो ये लोन करी के दूसर कोई, तनी आराम कर ले, रात भर दिन भर खटाई के हुए। ए माई, माई, ए माई, अरे, सुत गइल हो यहाँ, हरामजादी, हम सोचे माई हो। चली तई माई ओहर होई कत्तो। ई का झोलवा में लेहलिए हन? अरे, ये अपनी माई ओरी जात है। हाँ, देखी का लेहलिए हन। अरे, हमरी माई एक झोला लेले हन। ई फुकौना अपने माई के देई का? चली धीरे धीरे हम देखी का देत हन। चफन के देखब, ओकर बाद चाउर छाँटब इनके माई के। इन फुकौनू बतावा, एक झोला ले ले है, महकत समोसा हो। बेटवा, ओढ़ाई देली ना, पुअरा धई ना बा, पुअरा धरत है, कुल काम करत है, अपना सूतल है। बेटवा आई त ई होई कि हट जा, कौनो रोगा ना भयल बा। अरे चल जाई त 56 ठे रोग नखरा बनाई के माई सूतल नहीं है। चला ओनहु बुढ़ैया ओनहु के आगे हैं, घबरा जिन। जे आन के कुआं खनाला ना, ओके मरार मिलाला। हाँ, इतना सामान आई के रखल। का भाई, आई गया भैया? परेशान हऊ, गोरू चौवन के लेके। ए भैया, का, देखा। का? तोहे जौन हो ना, हाँ। लियाल है, ये देखा, बढ़िया चीज। देखा भैया, देखत होई कतौ कतौ झगड़ा करी। वही सुतल रहल है। अच्छा। ये देखा, नारियल का पानी हो। अच्छा। एके पाइप लगा के पिए। अच्छा, हाँ। एके पिए कैसे? हाँ, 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 ये देखा। ये तेल हो। अच्छा, ये तेल हो? हाँ, ये तेल हो, खूब कपारे पर रखा। अच्छा, कुछ एमे तोहर कोनो दिक्कत न होई। नहीं भैया। दवैया कहाँ गिर गई का? वही वो। हाँ, ये देखा, ये बाम हो। अच्छा, बाम इतना बड़ा लेके आया है भैया, बाम? हाँ। अरे राम, अरे। देखा, ये दवाई हो। हाँ। एक एक टिकिया खाया। अच्छा, ई का था? एक एक टिकिया खाया। अच्छा। जौन शरीर में दर्द हो, पीड़ा हो, बुखार हो, हाँ। कुल खतम हो जाई। अच्छा। लेकिन ढेर के जिन खाए, अच्छा। नहीं नुकसान कर जाई। अच्छा, एक टिकिया खाए। इम रख देई? हाँ, रख दे भैया। दे। हला, इम कुल रख दे। रख। एके पी। चला, बाद में पी ले, है? हाँ? ई खोलवाई के लियाल है ना? हाँ, खोलवा के लियाल है। दवाई देखे से ना झगड़ा करी। हाँ, जा लेके तू धरा। हम जाई? हाँ। अरे, का हो? का भल? कैसन तबियत ना सही रहल का, जौन सुतल रहलू तू? नाही, तबियत हमार ना सही रहल, टॉनिक तोरे माई के मिलल है। ई बतावा, हाँ। हमरे पेटे में लड़का रहल तो फूकले से नहीं तो इतना झगड़ा कैला, इतना झगड़ा कैला कि लड़का एकदम करिया हो गल, जर गल। आ तबो तू ना लिया के पियौला, आ अपने माई के तू लिया के बुराई पिया था, इनका टॉनिक पिया। माई के मारा जिन। कमजोरी आ गया, ठुगनी धई ले ले, जानत है ना। बुढ़ाई में जवान होबू, भतार चाही बुढ़ाई में। टाइट भतार। देखा था भैया, करे लाज है। कहाँ जेबू? अरे, तोरे शर्म लाज ना लगत क्या हो? तोरे ढेर शर्म लगत है, अपने मतारी के हमरे जौन उल्टा सीधा बोलत क्या हो? हे देखा पहले। का रे, अरे मैया रे। अरे बाप रे बाप, बाम। ई पी के टाने अथुआ पीबू? तो जाना तो दवाई है, कमजोरी आलो ना। अरे, काई कुल फेंकत है ना? तो कमाई में आग लग जाता, हम बदे ना अटत है, माई बदे अटत है, हम रहबा ना करब, हम नैहरे जाब, अपने माई के लिया के दे, या तो अपने माई के दे, या तो हमके दे, क्या के दे? अरे, तो है के दे। नहीं, माई से लेके हम मत कुल। हम नहीं, हम यही दे। जाए तो माई कब लिया ले? अरे, अरे, अरे। हम ऐसे नहीं तो बुढ़िया ही हमार घर बिगाड़त है, ई बुढ़िया तो बुढ़िया हमार माई हो। तहर माई है ना? हाँ। हम काई? हाँ? हम काई? तू हमार मेहरारू हो। मेहरारू है ना? हाँ। तो माई से ढेर मेहरारू ए बच्ची, छेदवा से ना निकलत तो रे। कौनो, लेकिन मेहरारू मर जाई ना तो मर जीबा रड़ू। अरे कारण झगड़ा करे से निकलत ना पिए थे। अरे माई के इतना 60 रुपया के नरियल लिया ले, कुल मंदिर सत्यानाश कर दे। 60 रुपया लाए, घर माई पिए लाए। अरे बापा। कुल देखा फेंक देता ना। अरे जाए दो, जाए दो, जाए दे, कुल खराब हो जाई। अरे खराब। हम ले। अच्छा देना माई, जाए दे ही हरामजादी के देना। कुकुरिया। तो कहत रहा ना कि देख के हमार सामान ले आया। साल लेके आयल है, माई के ठंडी में सकल है, सार माई 16 साल के जवानी वाला साल लेके आयल है, जवान बनी है इनकर माई। ए बुढ़िया ना, ए बुढ़िया, ए का बताई माई, हम इनसे एकदम उबियाई गए हैं। खटियो ना छोड़त है, देख घर के बुढ़ बुढ़निया मर जात, तू मरता ना हो, चार चार जने के खिया के मर जाम ना तो भीख, कटोरी लग भीख मंगू रोड पर। हाँ, मर जाई ना भीख मंगलू तो कहू का? ना घूरे। चला तू पहले हटा। घूरे पर का दाना बिन बा। ए माई, चल ले। ए भगवान, हे दीनानाथ, ऐसन पतोह केहू के जिन दिहा दीनानाथ। देखा, बेटवा चोरी से लिया के धई देलस, हमार नरियरवा फेंक देत लड़ाई गेल रे बापा, हम नरियर कैसे पियब, हमार बेटवा लिया लाला। हाँ, देखा, कैसो बेटवा लियाल है, दर दवाई, तेल, नरियर, जना आधा पी लेहे रहे है। उन्होंने झगड़ा करे लगलन, हम और पाइप नाई के पी लेहे नहीं, तो उहे कुल फेंक देले हो, तब रहल ओम्मा, झटक के फेंक देलिन। दर है, दवाई है, कुल ले लेहलिन। का करिहैं? अब ऐसा ही मुराइल है, देख के आग फूक देले हो, लियाई के देबा करिहैं। का लगी माई? सुखी रहा बहिनी, तू का तब से चली आइलू, हाँ? झगड़ा कैले रहन त का करी, चली अइली है। झगड़ा करे रहलन है, हम त खुद ही देखत हौ, हेल के मारल बेल भल बाई, हमार किस्मत कहाँ विधाता अइसन पतो लिखले रहन। बेटवा दवाई लिया। का भया? बेटवा दवाई लिया लाल, कुछ छोर लेलिन, नरियर रहल हमार छोर के फेंक देलिन, झगड़ा कइके दिन भर हम खटत बाई, बरधा की नाई तो तोहर हम कहाँ से जोगाऊ? का चली अइलू है, जानत हऊ घरे की स्थिति इतना खराब चलत बा, तो का चली अइलू है? अच्छा माई, पहले बता, अगर गुस्साला मनई नहीं है, ससुरे में से नैहरवा में आवला तो जाए कहाँ? जब नैहरवा कजला कराला तब जाला, तो ओकर ठेकान लगा। जाला तब भैया से झगड़ा के लिए, भौजी से झगड़ा के लिए? हम का करा झगड़ा करी तो भाई? का तो पप्पा पप्पा चिल्लालू हरदम। हाँ, चिल्लाई ना। पावल कर, आराम से रहल कर। बेटवा कामे चल जाई, दिन के दिन सूतल है। बतावा, दिन भर सूतल नहीं है, हम दिन भर गोरू, चौआ, गोबर, हिल्ला, कुल काम करब। ऊपर से जवन हो कि का हम बताई, हमार किस्मत है, भगवान पता नहीं कहाँ है। हाँ, तो अपन किस्मत अपने से फोड़त हऊ ना, का करबू? अरे, कैसे बियाह कई के पछताते, बल्कि बियाहवा ना कइले होई तो। तू का करा, अगर घर लूटना, हमार तो घर सुनबू। खुद ही हमार पेट में पाड़ भर बाटे। मुँह हाथ जा, तू अपने घरे दुआरे। ई बतावा, हम चार ठे लड़का कैसे खिया देने घरे में? आलू भइबा ना, कल धनिया, ये सब सुखाई गल, जर गल भौजी। जर गल की सुलुग गल। आइलो हमार माई बने, आइलो यहाँ कुल टाइम पास बने, भतार बिछा, काले हो बने आइलू, तू बताओ पहले। ए बूढ़ा, बिटिया बोलैलू ना, दमदो बोला ला। अबे कम्मा है अरे तू जब हमारा पेट भारी करे हो, तुम्हार बिटिया काहे बदे बोलौलू है? काहे बदे बोलौलू है? हाँ? काहे बदे? हम का करे बोलाई, अपना चाही लीन है। अच्छा, ई बतावा, जब मर्जी तब ले लू गरी, चल बुजरी, ले लू गरी, चल बुजरी, मतलब नहीं ना, तो काका ई का नीक लगला भाई, कितना दिन हम विदाई कइले। अच्छा भौजी, झगड़ा कइले ना, तब हम अपन चलिए, हम झगड़ा कइले तो क्या खूटा पूजू का रह के? झगड़ा करबू? ना खूटा पूजा, ठीक है, जा थिला, हम ऐसा ना करब। बिटिया ना, नैहरे में ना निक लगनी, शोभा देनी ससुरे में, से झगड़ा करा ना। इहा तोर मुँह नैहरवा रहल होई, कड़कड़ कड़कड़ करबू, तब तोर भाई बाप तोहर ना पूछत। हम जइबा ना करब, हमार बियाह अरे पूछबा ना करिया तो जइबू कहाँ से? बिटिया रखा, हाँ। हम ना पूछत तो बिटिया के रख, तू कौन बिटिया के हिस्सा देता? बेटउआ के बियाह देलो तू, बेटउआ के दामाद अरे का हो, का एकदम उपद्रव मचौले बाऊ तू? ये ना हुआ। हाँ? खुश रह बच्चे, और ठीक है बहनी? ठीक है भैया। और घरे सब बढ़िया हो ना? झगड़ा सब करता ला, सब मारा पीटा ला, अरे का बताई, इतना ऐसा नारद मेहरारू मिल गई ले। हम नारद है ना? हैं? तार बहिन नहीं खाई ना? नहीं, तार माई नहीं खाई ना? लेके माई के अपने बहिन के ठीक है, बहुत अच्छी है। लगा के चाटा। चला, ऐसा हो ना? हाँ। तू जा अपन कुछ काम धंधा करा। चला, ठीक हो। लेकिन मैं यहाँ से जल्द जल्द बता दिया। हाँ, हाँ, ए माई रे, तै जानत है ओकर हाल। अरे भैया, खुद तू तो कामे चल जाला भैया कि तोहर जान बचल रहला। न आँखी हम आए हैं, देखे हैं, यह कुल दिक्कत रहल है। ए माई रे, हम ऐसे बढ़िया हम रहबा ना, हम तो ए बहिनी रे, आ तोके हम बस बैठा देत है, हैं? अब जा का बहिनी, अपने घरे दुआर। अपना, हाँ बहिनी, बस बैठ रहे। अब का करी, हमारे यहाँ चला चलता ना बा। मत सोचा, हम चल जा, ठीक है, हम हमरे ऊपर एहसान मत कर, हम चल जा। जाती माई, जौन गलती माफ करे, हम तो सोची कि जा बिटिया, का करी, जा, जा, ठीक है। चल माई, ये देख, तोके हम लियाए के ना अब सामने न देब, वहीं कोने रखले रहब, अपन खाए पी लेल। तू ही पुअरवन चोराए जल करन ना कोनवा, हम जब, तू जब कामे पर से अइबा त राती के जाब, ओके निकाल के हम औरत खाई के, ओरे सरसई में फेंक देल कर। बस, बस, बस। देखबा ना क्यों न देखी, आ माई चल।